हमारे घर बिगड़ा, हे बहिनी दीदी हमारे घर बिगड़ा। हे बहिनी दीदी, हाँ, हे बहिनी दीदी हमारे घर बिगड़ा, हे बहिनी दीदी। अम्मा, ए अम्मा। अरे अम्मा पतोहिया, का है? का भीतर से काहे निखरी आई? अम्मा, का कहित रहन कि संझा ताई काय बना लई खाना वाना? अरे दुलहिन, बनाए ले जौन जौन बनावे के मन हुए, सब चीज तो रखा है, आ जौन ना हुए दुकान से मंगाई ले बेटवा से हमारी। अरे उ तो ठीक है सासू अम्मा, मुदा तुमा का खाए का मन, तुमा कुछ खाए का मन हुए तो उहा बना लई। बहिनी, हमार पतोहिया बड़ी समझदार है। हाँ, अब एक महीना भवा एका बियाह हुए, लेकिन पूरा घर अपने सर पर उठा लिहिस, ऐसा संभारिस है कि हमका तो छुट्टी मिल गई एकदम से। जा पतोहिया, ऐसे तो हम रोज बताई तो हमरी प्रसंग का बनत है। आज तोहिका जौन जौन प्रसंग हुए, जौन जौन तो पहिले से खात हुए अपने नैहरे में, उ बनाए ले, आज हमहू है तोरिन पसंद का खाबै। अरे काहे भाभिन के पसंद का बने, हमरी पसंद का कबो कबो बन जावा करे अम्मा। कबो अपनी बिटिया से पूछत है कि तुम्हरे का खाए का मन है? आई गई घुमंडा मार के नानी, इतना अपने ससुरे में करवे जाए। ए अम्मा, ससुरे में हम का करबे जाए, का ना करबे जाए, हमका ताना मारे के ज्यादा जरूरत नहीं। हाँ, बहिनन से इतना सीखे रहा, जब नहीं इतना सास का अपने जवाब दिहल जाए। अरे रहे दियो अम्मा, अब इनके खेले घूमे खाए के उम्र है, नैहरे में जौन घूम लिए खेल लिए, नहीं तो फिर ससुरे में तो फिर पाबंदी लगिन जात। अरे नाही पतोहिया, इका जब तक सहूर ना सिखौबे, इतना फिर ससुरे में करी जाए, फिर रोजे वो रहन मिली। अरे कौनो बात नहीं सासू मम्मी, छोड़ो। अच्छा का खाए के मन है बच्ची नंद, तुम्हरे का खाए के मन है? तुमहिन पसंद का बनी खाना। देख लिहा अम्मा, तुमसे अच्छा तो हमार भौजाई है, इतना हमार ख्याल रखा था। ए भौजी, हमार आज खाए का मन कढ़ी, आ जौन है पूड़ी, आ चावल, आ माठा के फुलाए बरा। अरे कौनो बात नहीं नंद रानी, बनी जाई। चलो आज तुम्हरिन पसंद का बने, आज वैसे नया साल आए, आज तुम्हरिन पसंद का खाना बनी। ये कत्ते नीक नीक भौजी तुम्हार गहना हवे। तुम्हार ब्यासर देखो कतनी नीक लागत ही, तनका हमें बियाहे में यहाँ देवायो हमका। तुम्हार मंगलसूत्र बहुत नीक लागत, बहुत अच्छी डिजाइन का। जब तो बियाह होई तो तोहू को दे देन जाई, काहे खातिन छुअत है बीती। ए अम्मा, भौजी से ज्यादा तुमहिन मार पकड़ पकड़ लगायो, जौन बात भौजी के बोला चाहिए, वह बात तो तुमहिन मारी बोलते उलरी परतु है। नहीं नोखे तुमहिन पतवा है गाँव में। कहाँ चली घुमंडा मारा नहीं जा, जाओ अपनी भौजी के साथे सहयोग कराओ खाना दानन में यहाँ। कुछ सहूर सीख लियो, गुण ढंग सीख लियो। देखो लड़िका लगाए तुम्हारी काकी, अब निपट जाई तब किन तुमका निपटाई दे, अब ससुरे पहुँचो तुमहू। कौनो बात नहीं सासू मम्मी, जब उनका करे के पड़ी तो वे सब संभाल लिया है, तुम टेंशन ना लियो। का बताई पतोहिया, टेंशन तो रहता है। तो जब तक है, जब तक एका सहूर गुण ढंग सिखाए रहा, नहीं तो फिर ससुरे जाई तो बेइज्जती बदनामी करे का, या दिन भर घूमत, अब का जानी कहाँ से घूम के आई। चलो सब जने तो सो गए, अब हम अपन काम करब शुरू करी। कहीं बीच की आवाज सुनाई पड़ रही, जैसे लागत कहू कमरा में है का। ए सुनो, ए, अरे सुनत हो? का है यार, काहे जगा रहे हो नींद में यहाँ? चुप्पे सोवावे दियो, काम पर से आन थकी गयन तुम और परेशान करे हो। अरे सुनो तो, अपने कमरा में ही जैसे कहू चोर वोर घुसा का? अरे तुमका डेर लागत होई, काहे कि हमरे गांव पहली बार बेह के आई हो ना। हमरे गांव कबो चोर आइन नहीं सकती, इतना बड़ा हमार गांव है कि पूछो ना। हियाँ चोर रखे से पहले कदम हियाँ थर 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 कांपत। अगर एक बार चोर आए गए हमरे गांव तो वापस जाए नहीं सकती। निश्चिंत होइके सो जाओ, हमरे हियाँ चोर डकैत कुछ नहीं आवत। चलो अच्छा ठीक है, महू सो जाई, तुमहू सो जाओ। अच्छा। दुलहिन, ए दुलहिन, अरे दुलहिन तुम हियाँ बैठी, हम हुआँ अंदरे भीतरे ढूंढी तुमका। हाँ अम्मा, हम कहन लाती गैया कहिया चारा दे आई जाए। देखिया बहिनी, हम अपनी पतोहिया से बहुत खुश हन। हाँ, इतना घर से लेके दुआरे तक का धंधा पानी सब संभाल लिहिस। दे दे, अच्छा चारा दे दे, आजा रोटी ओटी बनाए लिया जाए। हरिया बहुरिया, ए गटई के उतार दिहे का माला? हाँ अम्मा, उतार के हम धई दीना। सासू अम्मा, एक बात पूछे के रही तुमसे। हाँ पतोहिया, का पूछे के बता? सासू अम्मा, पूछे के रहा कि कल रात में यहाँ सोइत रहन तब जैसे अपने घर में जैसे बहुत आवाज आवत रहे, जैसे चोर घुसा रहा। अरे नाही पतोहिया, अपन अतना बड़ा गाँव, अपने गाँव चोर चपार नहीं आवत कब। अपने गाँव तो चोर आज तक का हम चोरी नहीं सुनेन, जौन बुढ़ाई गयन तो कहाँ से चोर आई जइहें। तुमका कौनो भरम भवा होई, अब नए नए आई हमरे घर में विदा होई के, तो तुमका लागत होई कि जैसे चोर चपार, ऐसा कुछ नहीं हमरे गाँव में यहाँ। होई सकत, लेकिन हम अलमारी में देखेन तो जैसे कुछ हमार थोड़ी बहुत सामान जैसे गायब रही है। अरे पतोहिया, ई तो बड़ी टेंशन वाली बात कहत। ठीक से देखे, सामान चेक कर ले तो फिर कहा। अरे नहीं अम्मा, तुम परेशान न हो, ज्यादा टेंशन के कौनो बात नहीं ना। अब का पता वही ठम कहूँ धरा हुआ अलमारी में है झुमका उमका, एक ठे झुमका मिला, एक ठे गायब है। तो वहाँ हम सोचन रात में खटर पटर होत रहा, कहूँ अस ना हुए चोर आए के लइगा हुए, लेकिन तुम टेंशन न लियो अम्मा, का पता अलमारी में धरे हुए। अरे नहीं पतोहिया, जब ऐसन बात है तो ही लग गया, चलो चल के देखो चलाई। अरे नहीं सासू अम्मा, इतना टेंशन फिकिर करे कौनो जरूरत नहीं। का पता हमहिन अपने अलमारी में कहूँ ऐसी वैसी धर दीन हुए साड़ी वाड़ी में, यहाँ इतना टेंशन लेके जरूरत नहीं तुमका। अरे बोलो राजू। अरे यार, कही तो रहे ना, काल नवा साल है, काल के दिन पूरी प्लानिंग बना लियो। काहे कि अम्मा तो राजी ना हुइहैं तुम्हरे साथे शादी करे, कमातू धमातू तो है नहीं। भौजाई का सारा, अपनी भौजी का गहना और सारा जेवर और सारे रुपया पैसा पैक करे जा रहे हैं। अरे यार, फटाफट तुम निकल लियो काल, ठीक है ना? पूरी बैग का पैकिंग बनाए के, सारा गहना जेवर लइके काल निकल लियो, बस काल ही, ठीक है ना? एको मिनट देरी ना हुए के चाहिए, फटाफट पैक कर लियो। अब भौजी का अपने देखे रह, पकड़ लिहैं तुमका। का करी यार, डर तो बहुत लागत है। पूरा गहना जेवर भौजी का यहाँ बियाहे में यहाँ बहुत मिला इनके नैहरे से, पूरा सब रखे ले हैं जत्ते रुपया पैसा। अरे यार, तुम अपनी जिंदगी के बारे में सोचो, भौजी औजी के ना सोचो। वही तो उनके शादीशुदा, शादी होई गए। अगर तुम कुल पैसा सामान जेवर लइके ना निकरिहो तो तुम हुआं के हुआं रह जइहो। हमार पंचन का प्यार अधूरे रह जाई, समझ गई? नहीं तो निकरो हुआं से, तुम्हारी अम्मा ये भी कहिहैं कि कबो हमारे साथे शादी तो करइहैं ना वैसे। अच्छा चलो ठीक है, अब भौजी वहाँ बाहर हैं, गैया कहिया चारा वारा करती हैं। अब चुप्पे जौन है सब पैक कर लेई और रात में यहाँ काल खटर खटर के आवाज जौन है सुन गई रहा भौजी। अब अम्मा से बतौती नहीं, बाहर बैठी सुन गई रहा। यही खातिर आज आराम से वो पंचे बाहर बैठी फटाफट धर उठाए लेई। अब वो पंचे हुआं घामे में यहाँ बतलाती हैं बैठी अम्मा और भौजी। ठीक है, ठीक है, जौन करो जल्दी करो, फटाफट करो। अच्छा ठीक है, फिर रखो, फिर बाद में यहाँ बात होई। अरे बाप रे बाप, ई काया करती हमारी नंदा रानी। चलो थोड़ा थोड़ा धरी उठाई लेई, अब भौजी ओरी बाहर बैठी। अरे बच्ची, ई काया करतू है? अरे भौजी, तुम कब आ गई? हम तो अबहिने आएन, लेकिन नंद बच्ची, ई काया करतू हमारे अलमारी में है? ई सब खोल के गहना जेवर, ई पैसा कौड़ी सब, सब काहे ई सब खोल के बहाए हो? अरे तुमका कौनो चीज का जरूरत रही तो हमसे मांगी लेतू। आय, ई भी तो चोरी लुके जौन है कि सामान चीज लिए का पैसा कौड़ी कौन जरूरत है? अगर तुमका पहिने ओढ़े के रही, तुमका हार पहिरे के रहा, तुमका मंगलसूत्र चाही, कुछु चाही, तो कहूँ जाके पहिरे के तो पहिर लियो मांग के। हमका माफ कर दिया भौजी, पहिरे खातिर नहीं लेत रहन, हम तो चोरी करीत रहन तुम्हारी अलमारी से चोरी। हमार कुल प्लानिंग दूसरी नहीं हवे। प्लानिंग दूसरी मतलब हम समझे नहीं नंद। भौजी तुमका कसक बताई, हम एक लड़का से प्यार करीत है, वो अपने न गाँव के आ रहा है, लेकिन अम्मा वैसे शादी करे के तैयार नहीं बिल्कुल, और काम धंधा भी कौनो करत नहीं ना। अब वे हमसे बहुत प्यार करत ही, अब वे कहिन है काल भागे, फुल प्लानिंग रही हमार दुइ जनन का। अब वे कहिन जत्ता गहना जेवर और रुपया पैसा हुए लइके कुल भाग लियो, नहीं तो बाहर रहबे तो खाबे का। बस यतनी सी बात, यतनी सी बात खातिर तुमका चोरी करे पड़ेगा? अरे तुम बतौतू तो हम राजी खुशी से तुमका हम दे देत रुपया पैसा गहना जेवर, लेकिन चोरी करे का यहाँ बहुत मतलब गलत काम किहो तुम तो। नंद आहियो, तुमका तो हम इतना मानित जानित रहे। अरे तुम हमसे बतौतू, हम सासू अम्मा से बात करी, इतना गलत कदम उठावे कौन जरूरत रहे, हैं? अब मान लो गहना जेवर रुपया पैसा लेके चली जाइयो, साल भर खाइयो, 2 साल खाइयो, ई गहना जेवर रुपया पैसन से कतने दिन खाइयो बैठ के? कुछ न कुछ तो आखिर लड़का करे इनका चाही। ऐसे कैसे बियाह शादी को कर दे? अबहिन हमहिन का लगाई ली, तुम्हें भैया नौकरी चाकरी न करे होती, कुछ करे न होती, का हम ई घर में हमार अम्मा बियाह कर देती? तो कसक तुम्हें अम्मा बियाह कर दिया है। जब तक लड़का कुछ करत न हो, जब तक तुम्हारी जिम्मेदारी कैसे संभाल लेते बताओ? शादी हम करब, हम जिम्मेदारी लेब तुम्हारी, लेकिन हमार शर्त यह है कि लड़का महीना, 2 महीना, 4 महीना, साल भर उसे कह दियो कि कुछ नौकरी चाकरी करके दिखावे या कमाए के दिखावे, मेहनत से अपनी कमाए, तो हम गारंटी लेत, हम शादी करबे तुम्हार। और ये तो जौन होइगा, जौन होइगा, एका अम्मा तक का बात ना पहुँचे के चाहिए, ना तुम बतायो ना हम बतौबे। भागे वागे वाली प्लानिंग के बात ना पहुँचे के चाहिए सासू अम्मा के ऊपर, नहीं का बीती, उनके पास बिल्कुल ये बात ना पहुँचे के चाहिए, ठीक है? और शादी गारंटी हम लेत है, लेकिन जौन लड़का तुमसे प्यार करत है, उका पहले कह दियो कि मैं भौजी कहिन कुछ जीवन में करके दिखाओ, कमाओ, अपने हाथ पैर पर खड़े हो जाओ, तो फिर हम तुमका अपन बिटिया सौंप दियाबे, शादी करा दियाबे अपनी नंदा से, नहीं हमसे बात कराओ। भौजी हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो, अब न जाबे। बहुत गलत कदम उठावे जाइत रहन, भाग के चली जाइत तो का बात है, तुम्हारी इज्जत जाते, सबके इज्जत जाते घर में। सही बात एकदम कहे भौजी, ई गहना जेवर गुरिया से आज साल 2 साल खा लेबे बैठ के, फिर तो कुछ करइन के परी। बहुत गलत कदम उठावे जाइत रहन भौजी, हमका बहुत बहुत बचाई लियो, धन्यवाद तुम्हार। लेकिन भौजी प्रॉमिस करो, हमका वही लड़का से बियाह करे का है। हाँ हाँ, हम प्रॉमिस करित, बिल्कुल पक्का वादा करित है। वह लड़का से कह दियो पहले कुछ कमाए धमाए लागो, हम शादी करबे अपने गाँव का है तो का भवा। लेकिन ऐसे जौन कदम उठावे जात रही, बहुत गलत कदम रहा। देखे हमारी बहिनी, हमरे भैया बाबू लोग, आपका ये वीडियो कैसी लगी, आपका ये वीडियो के बारे में का राय है, आप लोग जरूर कमेंट करके बताएं। आजकल की बिटिया, चाहे गांव के हुए, चाहे शहर के हुए, कहूँ के हुए, बिटिया और बेटवा भागे से पहिले लव मैरिज करिहैं, सब कुछ करिहैं, भागे पूरी प्लानिंग बना लेहैं, और ई ना सोचिहैं का सही का गलत, घर मा कुछ राय ले लिए के चाहिए, हैं? अब मान लियो, ई भाग जाती, काल का फिर आके रोए पीट के हियाँ बैठती। अब गाँव में यहाँ, समाज में यहाँ जौन इज्जत बदनामी बेइज्जती हुए, वो अलग है। जब तक लड़का कुछ करत न हुए, अपने हाथ पैर पर खड़ा न हुए, उनके साथ ही लड़की कैसे जा सकत है? और जाए तो कैसे अपने जिंदगी के बारे में बिना सोचे समझे चली जाए? कल का वो मार के खेद दिए तुमका, है, तुम्हारा गहना जेवर सब अगुवाई लिए खेद दिए, का करिहो तुम? आजकल की गाँव की बहिनी बिटिया सबका यह सोचे के चाहिए। हमरी तरफ से यह संदेश है, वीडियो को यहाँ ज्यादा से ज्यादा शेयर करो कि कौनो बिटिया भागे से पहिले जरूर ये सोचे कि लड़का कुछ नहीं करत है, कुछ कमात धमात नहीं, कैसे उनके साथे सब भाग लेती हैं। तो आप लोगन का ये वीडियो के बारे में का राय है, जरूर कमेंट करके आप लोग बताएं। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।